अरे यार, कुछ सुनइबे नहीं बे? का हो? बड़ा दिन हम आज तक तोहार कहानी हाँ, ऐसे कहानी ना सुनी। हमार कहानी? हाँ। ला भाई, के तोहार कॉमेडी सुनात है। हाँ, सुने आओ, कुछ सुनाई जा। हाँ, लेकिन ये कहानी, एक कहानी बहुत दिना भे। हाँ, जीजा साला, जीजा साला कहानी सुन ले। अच्छा। हाँ, तब तो मजे आए। हाँ। हाँ, तो उनका पत्नी कहेन कि दुनिया के तू बहुत बेवकूफ बनावत है। एक ठे हमार भाई है। एक ठे हमार भाई, ओके चुतिया बना दे, कहाँ राजू के 2 मिनट में खतम कर देबे। कहाँ कैसे? कहाँ अब जैसे कहा तो वैसे हमार खाली कहे करे जा, देखा तोहार कहानी न खतम करे। कहाँ ठीक बा, तो हम मालूम हो जाए, तू खतम करत है, खुद खतम हो जाबे। भाई, उनके भाई बा, हाँ। तो भाई से। और का, हल्का मत लिया। अब भाई ओके बाद जानता है, उन्होंने कहा जैसे जैसे कहा वैसे वैसे कहा, अपने पत्नी से कहे कि तू खाना बनाए रहू, हम तीन जने आवत हई। कहें ठीक है, और तू ऐसे कहू कि खरगोशवा भेजे रहा, खरगोशवा बताए से आई की। हाँ, तब इतना तब न बनाए रहा। अब वो अपन पहले से अपन घरे बताए गए रहा, ओकर बाद रास्ते में इसके लिया गए, तो कहें कि कुछ खियाओ पियाओ, कहा था, का खियाई बार चाहते हो, घरे खियाई देई। कहा घरे, अरे इतनी दूर से कैसे खिया, कहा था नहीं, खरगोशवा के दर्द दिया है। अच्छा। ये सारी सूचना देता है जा करके। हाँ। अब उहे खाए उसे कहे नु जाए करके बताए दे, वहाँ दाल, चावल, सब्जी, रोटी पूरा बढ़िया से बनाए को रख दे। और ओकरे बाद जब इसे पहुँचे न, हाँ। पहुँचे न जानत है? का दिन देखे? खरहा कमाल। आज अगर खरहा ना होत, तो आज खाना ना मिले। हाँ, खबर आई थी। खबर दे दे। अब बढ़िया खाता लगा, बढ़िया, बढ़िया। खाओ सारे बढ़िया से खाए पिए। इन्होंने अपने बतिया लगे यार, ई तो खरहा बड़ा कामिल हउवे। खरीद लेना जीजा सी है। कहन 10,000 दे खरीद ले। कहा नहीं, इतना काबिल देब ना, माने ना जबरी रहा, लाड प्यार में हम गटई चढ़िए जाने। हाँ, जीजा है, सऊदिया सारे। पैसा है भैया। हाँ। सऊदिया कमाई है। हाँ, सऊदिया पैसा रख के 10,000 दे खरहा ले चला गए। अच्छा। ये सारे ना घरे कुछ परिचय ना कराए। हाँ। डायरेक्ट सारे कह देन जो खाना बनवाई दे। हाँ। अब खरहा कहाँ से खाना बनवाई दे? हाँ। खाना कहाँ से बनवाई दे भाई? और ओकरे बाद देखे। हर गेहूं में वो हाँ। अरे का भाग जंगले में वो। कहाँ जाए भाई? अभी जब घरे पहुंचे तो खाना लिया, कहना कैसन खाना, 12-10 रुपया तो कई जूता तो इसके वहाँ। ये सरवन में रहलो। हाँ। हाँ। सूचना दिहा ना, और तुरंते खाना में बनावे में समय लागत है। हाँ। तब ओकरे बाद देखे, तुरंते फिर कहन चला जाए, तो गुस्से में हम फिर वापस चला गए। वहाँ पहुंचे तो देखे, मरे के बहाना के सोई गए। अरे भाई। सोई गए, लंबा लंबा लेट गए उनकर जीजा। अच्छा, जीजा जी। हाँ, हाँ, हाँ। कहन सारे आवत ही हैं। अरे भाई। और तोहन एक काम किया, मरे के बहाना कर, तोहन सारे पैसा भी दे हैं और खड़ा खड़ा देखिए कि जब ये तो मर गए, और बाद में उन्हन 10-5 मिनट बाद उन्हन हमें लकड़ी के सुंघाई दे, बस ओकरे बाद तब उन्हन बताई थे। अच्छा, लकड़ी देख रहे हैं। हाँ, लकड़ी तो उन्हन देने पहले बताए रहे ना। जब रोए उन्हन कहा जाए तो भाई, अब तो जौन भाई बहुत गलत भाई, बुरा भाई, भाई, हम उसके दोबारा हम सब आइए जाए, छोड़ा जाए तो कहा था, "नहीं, रुका रह जा।" हाँ। बताए रहे अपने से कि अगर कहूँ मर जाब, ई लकड़ी सुंघाई देब, हम जिंदा हो जाब। कहन, "वाह भाई वाह।" कहा भाई सुंघाई दे, सुंघाई नहीं बैठ गए, कहाँ रही इतना लेट सुंघावत गा, हम तो सुंघाइबे नहीं करबे। गलत ना किया। हाँ। मरा जाई। हाँ, मरा जाए तो बाद दफन कराई देता, तो जलाई देत जाता तू सब। तो सार रहे ना, ओके बाद वो कहन कि, चक्कर पड़ी। हाँ, कहा देना रे का, लकड़ी ले ले, बहुत कामिल लकड़ी हो। और देखे, अच्छे अच्छे के मार के जियावा जाए, ओकरे नाम पे पैसा लिहा जाए। तो आजमावे के नाते उन्होंने का किया जानते हैं, लकड़ी ले लेन 50,000 के। धंधा बढ़िया रहे। लोन ले लिया। हाँ, हाँ, लोन है राज आलक डक के। जब लोन ले लेन ना, लोन ले लेन, लकड़ी लेके घरे पहुंच गए, एक जने देखे, अपने माई के गर्दन पकड़े, एक जने बाबू के। उन्होंने कहा था, "अरे, का कहा था उन्होंने? अरे, का करते रे?" बस यही थे। कहाँ बस शांत रहे, बस अब्बे तोहे जियावत है। लकड़ी सुंघाई। हाँ, लकड़ी सुंघाई के। कहाँ रे तोहे, कहाँ के कुछ चक्कर, कहाँ कुछ ना, तोहरा ट्राई करते, ओकरे बाद पैसा कमाब हम सब। अरे साहब, 5 मिनट में दबाई के नहीं देखे। निपटा दे। निपटा दे, खत्म है कहानी। अब ओकरे एकदम गुस्से में लाल हो गए, बाबू माई मर गए जाने। अब छोड़। अब ओकरा देखे, उन्हें फूक पाक के नहीं देखे, गुस्से में पहुंचा, गा अपने सारे को उन्होंने देखे, जीजा। बोरा में विनोद भाई बांध लेन। अरे जीजा रे सर। अरे, है ना? और जीजे के अपने ना, हाँ। उन्हें पहुंचे तो जीजा करके, हाँ। कहाँ बुजरा के खराब चुतिया बनाया, हाँ। और जौन लकड़ी दे दिया बुजरा का, माई बाबू को मार बैठा है। अब भाई को देखा, उनके जला उला खेत के हम सब आवत है, और तुहें का खत्म कर दे, जो छोड़ब ना। अरे कहा छोड़ दे भाई, ज्यादा हाथ जोड़ दे तोहार। कहा ना, कत्तई ना, या तो पैसा दे, हमार तो कुल दुनिया लुकाई दिया, पूरा खत्म कर दिया हमें। कहा कुछ ना, बोरा बांध के जाने, और फिर कहा, रास्ते में ले गया, फिर उनसे पेशाब लग गए। फिर कहा, तोहरा किनारे रहे ना, साइकिल लगिए जात रहे। अच्छा, अच्छा। बियारा में। नहीं, बियारा में रहा। अरे देखा, बोरा, नहीं, ऐसे रहा हो। ऐसे ना, बोरा, ये देखा, बतिया सुना। रात में। तोहार निगाह बोरा पे चला गया। जब बोरा खुला, कहा, "कैसन भाई तू बोरा में जात है?" कहा, "अरे भाई, ऐसन हो, दू सारे मेरे सार हैं, जाना? और उनके बड़की बहनी से हमार बियाह भा हो।" अब तुहई बताओ भाई, एक मेहरारू संभाले ना पावत है, उ कहा था छोटकियो से कैले, तो कहा थे, "भाई हमार ना है, बियाहवा हमार ना हो, कहा थे तभी बोरवा बैठ गया। तोहरा हो जाए। और तोहरा बियाह हो जाए, तो हो जाए, रखा अपन रासलीला करे। ओकरे बाद रखा, वो बहुत आव ताव साइकिल फेंक के जाने, और तुरंते बोरा में बैठ गए, बांध के साइकिल उठा लेके चला घरे अपने, जाने। अब ये देखे, इन्हें ले गए गुस्से में, इन्हें देखे, नदी में ले जाके फेंक देहन। करारे फेंक देहन। हाँ। जब फेंक ओक देहन तो कुल पता करत रहा कि कहाँ फेंके थे। हाँ, हाँ। ओकरा बाद तुरंते फेंक फाक के ओकरे बाद ई घरे भाग गया रहा जनता साइकिल पहले। ओकरे बाद अपन गुस्से में एकदम लाल है, ओकरा पहुँचेन। ओकरे बाद वहाँ पहुँचत हन, देखत हन, कहत हन, "अरे यार, ई का बा है? ई सब का बा है कि शायद हम सब मार नहीं रहे हैं।" हाँ। कहत हन, "भाई, हम देखत ही सरवा, ई जिंदा कैसे हो गए?" हाँ, अब ओकरे बाद देखा वहाँ पहुँचेन, कहत हन, "अरे, कैसे?" कहत हन, "तोहन सारे हम बहुत परेशान है।" हाँ। अरे सारे अगर तोहन फेंकते रहे तो बीच नदीवा में फेंक दे होते, वहाँ घोड़ा, चानी, हीरा मोती मिलत रहा। अरे सरऊ फेंका वहाँ जहाँ गदहा ऊँट मिला, ये ससुर लेके आए, वहाँ बाने ससुर जा खियावा। वाह, अच्छा। ये कहानी रही भाई के। हाँ, और अच्छा, तारीफ का। वीडियो कैसा लगा आप लोगों को? लाइक करें, शेयर करें, कमेंट करें।